अरे दीदी, तू? नमस्ते। और ठीक है? हम तो ठीक है, आपे बतावा। हम और ठीक है। कैसे आज भुलाई गए तू? No, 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 no. तनी के बरवरो बनैली का, कहा तनी? तोहार बरवे बिगड़ रहत जब देखा तब। रस्तो में मिला तोहका बरवा बनावे के। 2 घंटा से लदी है, चली आवत क्या बार सार कैसे तैसे होइए, ससुरारी जात ही, अपने घरे ना जात ही। तो हमसे ज्यादा तोहरे। अरे तू अपने माई खिए जाती है, हम अपने ससुरारी जात ही। तो हम अपने माई खिए जाते ही, हमका मेंटेन में रहे के चाहिए। माई खिए मेंटेन में रहा जावत है। तो का भा? बतावत जा, फालतू बात ना करू। हमार पहले देखा ठीक ठाक लागत है कि ना ससुरारी लायक? बहुत ठीक लागत है, चलो। भैया बस ये आधा घंटा का रास्ता बा। फिर कतो उतर के झारे लागे। अरे तो खराब होए, पिछुआ रहबू, बताबू ना, जैसे रहे बताऊ, दाढ़ी ओढ़ी ठीक बा कि नहीं? बहुत ठीक है, चला। बैठा। काहे गाड़ी खरीद लेत, नाही सुना। साइकिल काहे खरीद ली? जौन देहे यहाँ तोरे पिताजी उहे चलाऊ। अच्छा चला, ढेर के बकवास जिन करा। कह दो कि पापा जौन अटे गाड़ी दे दे, आवे जाए बिना। देवाई दे यहाँ साइकिल, और वो जौन साइकिल दे दे। उतर जाए का? ना होत पहले झगड़वे कैले, फिर लिए चला। दिमाग खराब करत। चली? चला। अरे, गाड़ ओढ़ दे है का रे साइकिल ये तस्कर? गाड़े ओढ़े ना आई, जब चलाओगे तब तो चले। भाई को दबाई दे यार, देखा दिया, मरमरा दिया। ठेली? कम खुराकी करी लगी। गाड़ी मांग के ले आना, तो हम आओगे ना तोरे साथे, और कुछ तो गाड़ी खरीद ले। तोरे बारे, ना आवत। तोरे बारे भीख न मांगब, अपने बाप से कह दो कि लाइक they, खरीद, समझी कि ना? अरे। तो डूबे बा गोड़ो हथवा तो। आज चपड़ाई जब तक खा न लेबू हमका ना, तब तक मनबू थोड़ी क्यों? तू ये करत आवत गया पूरी रास्ता, कलेश, कलेश होवत गया जब से घरे से ना निकरी है, देखत गया मारू में करिया सरिया ले ले। सोचा मैं गोड़ हाथ तोड़ देबे, हमरे माई का कहिए। बैठी यहाँ पे दुनिया का बोधन करत गया, तू हमका बतावत गया। हमारे गोड़े में लग गए तो चपड़ा बहुत बोले। पूरी रास्ता तू ही बरबरात आवत है, हम नहीं। कचकचा तू है कि हम कहा गया गाड़ी ले, चला तोहरे बारे मंगनी ले आऊ, खरीदब हम। कह दू अपने बाप से दे देंगे, तो अगली रात तो काम। हम बाप का काहे कह दी? तोरे घर जो खरीदे नहीं तो हम तोरे साथे कबो ना आउब। का दूसरे साथे होबू का? पैसा दे दे, हम किराया भाड़ा चली हमारे आउब। तो का आई थी, ये तो चाहते नहीं यहाँ कि हम फ्री हो जाए घूमी खूब। तो काम घुमवाई थी, तो हम मजा निकलवाई, मारत गया, गिराए पर आए, तोड़ डावा फिर ले जा। अब कई दिन कचकचाए जिन तय, और नहीं तो लग चलते ही छोड़ दे भुइयां घाबू तू। अच्छा चला। माने कुल माटी, माटी। दिमाग खराब कर धई दे, देखत गया। ना गंदगी में ठेल जाला। जात ही ससुरारी, पैंट वैंट देखत गया, यह तरह हो गया है। दू दू ठे काव सरहा जी हैं, उन्होंने देखिए काव कहीं है। लागत है कि तो कुश्ती लड़त रहे दोनों जने। तो ओकर सब कहते हैं तब ठीक रहन। बैठ पहले। बैठ पहले। ना तो ओका वहीं पहुंचावे के बजाय लौटा ले जाब। लौटा ले जाते तब ठीक रहने। इतना देखे तब वो हो गए। हम कहीं जी ना बोले जिन। शांत रहे। जौने से बोलत ना यही। जौने से बोलत ना, ये बोलत अपना है। ढकेल रच के। करे कहूँ लाग ओग तो ना तोहरे। अच्छा, ढेर के धधा उधा जी, ठीक है? पूछबो करब गुनाह बा। गोड़ हाथ तोड़ दे, कह दे लाग। मुँह जिन खोली हुआ बता दी। हाँ, चलो बताई थी, अम्मा को बताओ, भौजी को बताओ, सबको बताओ। वही मूड खराब करबू ना, तब लिया ना, अकेले हम चलावा करब। तो का अकेले आवे दी थी, अपने नैहरे तो आवे ना दे तो का अकेले। बहुत नाखुश यह तो एक जानत है तो का। हाँ, तो उसे पूरी रास्ता मारे आज झगड़ा करत करत ना हमार दिमाग खराब कर दिया है, ये जान ले। करे तो कितनी खचड़ी मेहरारू है हमरी यहाँ समझ नहीं आवत, कहीं नहीं है। कौन खचड़ी? हमसे ज्यादा तू ही ना है। तू हमारा दिमाग खुद खराब कर दे यार। के थक तहा दिमाग खराब पहुँच गया तब तो नाम मुँह बंद होता है। कच, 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 पूरी रास्ता मारे है, एकदम दिमाग खराब कर दिया है। अबे मतलब तहा बंद ना होता लड़ाई झगड़ा। हम शुरू करे, तू करू? साइकिल खड़ा कर दे, चला अंदर। बुलावा अपन जाए केहू का। हम ना बोला, बुला ले आप। हम जाई बुलावे का? हम अपने घरे आए, हमका कौन जरूरत है बुलावे का? जा, चली जा, फिर हम यहीं खड़ा ही। हम तो जाबे करब, आवा। गजब मेहरारू है, के काम नहीं करके देखा चली गए। जाई नहीं, उसे पसीना से बूढ़ है, तनिक हवा बतास ली। काज के हमारी सरहद। ना घर में कहा, का बताई? भाभी! ये आ। अरे दीदी, तू? नमस्ते। और ठीक है? हम तो ठीक है, आपे बतावा। हम और ठीक है। कैसे आज भुलाई गए तू? No, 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 no. तोका भेटक चाही? का फर्क जे, जोन तू कर दिए, वो तो मैं करता ही। हम भेटा दे, तू भेटबे? तो का करी हम? का होगा गलत करता ही, सरहज, सही बतावा। नहीं। पहले ही बतावा, एकरे बिना पागल बना और केथो बिना पागल ना बना रहते हैं। एथक पागल बनाया, जोन रसम आटे पूर कीन जाता है। ई हमार सबके रसम आता है ना आटे। तो हम का करी, कुछ गलत करे हो? नहीं, कहाँ गलत करा? ऐसे कह दे होते, ऐसे कह देते जय राम। जय राम ना कहबू, जय राम मनसेधू कीन जात। मनसेधू मेहररुओ से कीन जात, तहार सराहा जाही। चला, होइ गया, हमारे तो तीन जने ना जानत रहे, गलती होइ गई, बस आज बाद ना। हियाँ गलती होइ गई और कतो गलती होए के ना चाहिए, तोका पहले बता दे। अच्छा, चला, लड़ाई जिन करा दीदी। अच्छा भाभी, बहुत गरमात है और कतो चलतू तबो हियाँ हवा बतास ना लागत है, कान कैसे तू रहा परेशान जिन हो, लाइटिया है ना बेटी, हमरे के पाउर हौसिया में आग लग बढ़ गई। जानती हो, लाइटिया दो तीन दिन से ना आवत है, चला बहरवा दुअरवा हवा लागत है। चलतू चला तबो। वहीं पानी उनी परसिया ही रहा दी का? आ रहा ना दे, कौन दिक्कत है? आवा दीदी, आवा। हाँ, इतना गरमत रहा ना, कहाँ पता ना कब। लाइट ना, ना गरमे है ये बिट्टी, जानती नहीं है। बैठा, दे दा कुर्सिया, तू खटियो बैठ जा। बैठा कुर्सिया। बैठा जीजा। तू हमें लगे ना बैठू का? अरे बैठब काहे, परेशान हा बहने हलबुला। तो तू अरे बैठा, हम बीचों। अरे हम कहे तू बैठ, ना बैठ जा का, और दुआ यार तो खा जा है। मैं कब तो ना कहत है। और बतावा फिर, हाल चाल बढ़िया है? एकदम बढ़िया है। मारे यहाँ सारे रास्ता कचर कचर, कैसे इनका का? झेलत रहू पहले बियाह पहलवा तो। का दीदी ऐसे हमेशा जीजा से लड़त हो का? तू ही आप जतिया जनोगे का? हम नहीं। ला पूछती नहीं, बता देते, रास्ता में गिराऊ दे ना, पूरी रास्ता झगड़ो करत आए हैं। कतो चोट वोट तो ना लग? उनकी कि हमरे? तोहरे पूछत ही उनका। नहीं, बचाई। का पूछत है? कुछो ना दीदी। मतलब कहा दिया कतो लाग ओग तो ना? लाग ओग तो ना तोहरे सबके? ये पूछत ही महू। हाँ, लाग तो वहाँ गोड़े में, दे के हमारे गोड़े साइकिल चढ़ा देने हैं। कहो, और अच्छा आराम से आवा करा। अब साइकिल दे, हाँ, साइकिल से लावत है, कि चले लेंगे, साइकिल सार हिलबे ना करत। कहत रहा गाड़िया इतना ले कमात हाँ, सब उड़ा देत हैं, लेकिन एक ना सोचत हाँ, गाड़ी ले ली, इतनी दूर से आई थी। ससुरारी पर गाड़ी तो कभो न लेब, चाहे सारे हमको पैदल आवे पर जे, बस ये बात ये बना कहत रहन गाड़िया ले का ले है ना? ना ही ना ले, न लेबे करब। चला, अच्छा, ठीक है, कहत है, हाल चाल सब बढ़िया है ना? हाँ, एकदम सब ठीक। जाई पानी उनी लेते आई, पियासा होता। पानी उनी सब छोड़ा, कहाँ गई अम्मी? अम्मी तो गए हैं जो नटे भैंस चरावे, चलो अब जा तू बिट्टी बुला लो तो। ठीक है, हम जाते ही। जा बुला के लावा रच के, तब लग फिर हम चाय होय बनौबे। का हो जीजा, जाई पानी उनी ले आई। अच्छा, भेर के जीजा उजिन तू बनता है। आए, जानता है भाई, दीदी जाते हैं। बगल बच्चे का बताई। हाँ। अब जान ले तोसे मिल गए, पियास उआस माँ सब हेराई गए। आई इतना तू हमका मयात का? तू ना मयातू का? अरे मयात तो है ये, लेकिन जौन आ जौन तो है, हमरे तो भाई भूख पियास ना बर्दाश्त हो, जौन कहे का। तोहरे का होए, तोका का करी जाए, तोका टेंशन फंस गया है, मुँह लगाए धूप बस। मनई देखे, मनई भूख पियास रह जाए, का मतलब है रह जाए, बतावा। अब तू तो कहा था, हम तोका देख ली, हमार भूख पियास रह गया, लेकिन हमार भाई बिना खाए पिए ना पेट भरता है। भले तोका देख। हाँ, मयाई थी बेशक, लेकिन बिना खाए पिए पेट ना भरता। तू है मतलबी। मतलबी ना है। गई कि ना? गई दीदी, गई भैंस पिया चरावे गए हम ना, उन्हीं गए हैं जो। कैसे, कैसे आओ थी, आधी रस्तवा से लौट जाते। हाँ। लेकिन बस घर जा पाना। कैसे झेला था तू दीदी? तू कैसे झेलत रहो बियाह पहली बार? जब हम आए हैं तो कहाँ कई दिन रहबे भाई, जैसे आए हैं, जैसे हमार बियाह भा, तीसरे दिन उनका बियाह हो गया था, हम कितना दिन उनके साथे रहबे भाई? लेकिन बहुत नाखुश है, सही, सही कहा। आए गए जो ना उहे मुलाकात होत है। का जानी कहाँ तुहीं रहू पहले। और बताओ फिर। अच्छा ही बताओ सरऊ। कहाँ ड्यूटी हो? एक काम करा। कै बजत होई? अबे 4:30 बजत है, 5 बजे उनका छुट्टी होत है। आवा चला तनी के घूम टहल लीन जाए तो। चल के मनान के लीन जाए ना। चला ठीक। चला, चला। आवा चला। ओहमुर ना आए। हाँ। एहमुर चलबे। चला, जहाँ दिखावे, जहाँ जगह हो चाहिए मिलिया चला। चला ठीक है, चला। जानता है जीजा, या देखा तोहरे बारे हम परवर लगाई, सबसे फेवरेट तहार परवर है ना, देखा कैसे फरा है, कितना फरा है, कितना फुलान है, कितना सुंदर है ना। अरे तू हमका ये सब दिखावे लाए बाटू। और देखता है या मरचवा पेड़वा कितना फुलान है, कितना फरा है। और सहिना उहिना खात हो तो तोहरे बारे सहिना बना दी। अरे तो ये सब खियावे पियावे लिए आए बाटू, हम तो कहे कौनो दूसरे जुगाड़ से आए बाटे। आए, तू इस तरह लखा जिन करा करा, पहली बात जब इस तरह लखा थे ना तो मेरे शर्म लाग जात है। शर्मा, शर्मा तो सब मारे है बेकारे कह डाए है जब से। अरे जीजा है, तनी मनी मजा लै लीन जात है का, हुआँ जौन आटा है, जानता है, हाँ, शादी बियाह तोहरा होई गया हमरे दीदी के साथ है, ये कहिए दीदी की हमार भौजाइये हमार मुड़वा काट लीस तो। लेकिन तू बहुत जान ले मतलबी मनई है, का देख ले तो का। मतलबी ना, ना, अच्छा पहले बताओ, जितना हम तोका मयाइत उतना शायद क्यों मयात होई हमरे घरे में। अच्छा, हो बताओ तुम एक मिनट। और तू फिर बतावा, जौन पूछा उहे बताई हम हो। नहीं, तोरे तरफ से कुछ नहीं हो, सब हम अकेले हमनी तरफ से हैं। अरे तो तू पूछा, देखा कुछ ना बताई क्या। का वही होता है? कुछ ना, वो ये परवरवा दिखावत रही ना, वो तने क्या परवर दिखाई होती है कि एक दूसरे के दिखाई होती है? कुछ ना, मतलब कहीं चला देखाई परवल लगाई जीजा, हमसे परवल खावत करी थी खूब। बहुत परवर खात है, देखत है यहाँ कौन रासलीला होती है। ए दीदी, तू तो सीधे सीधे एकदम जानत हो तो लक्षण लगा देती है, तोरे कुछ समझो में ना आवत। अच्छा भाभी, तू चुप रहा, तू तो ना बोला तबे सही का है। चुप रही? जीजा तो रच के हाथ धर दें तो का कट गया का? फालतू बताओ ना, शंका करत ही बिना मतलब कही, बिना जान ले, हमें गुस्सा लगत है। तू इनके साथे रहा था? का रहे, जे दिन रहा दे, ते दिन पछताते, बस जान ले। जब इतना शंका करत ही, एके मतलब ऐसे जानत हो, चाहे जैसे तोका देखे गुस्सा लागत है, ये जान ला। तोका घरे चला तब बताउब हम। जिन देखा, अखिए फोड़ ले। अखिए फोड़ ले तो फिर तोरे आँखी लखब हम। अच्छा ए दीदी, पहले सुन ले, हियाँ जीजा से लड़ाई झगड़ा जिन करो, हियाँ अपने घरे जाए के लड़ू झगड़ू, और हम कुछ करे ना रहे, कुछ विश्वास हो चाहिए अपने भाई भौजाई एक दूसरे के फिर हाथवा रखे रहू। एक दूसरे का देख ना सकी, आँख बनी है, ऐसे कर रहे, यही माटी गर्दा लाग रहा है। मुँह देखे तो गले मिले लागे, हाँ, तू जानबूझ के पागल बना रहा है। करे लागे। जहाँ पे अन्य किस्म का करत ये तो समझ नहीं होती। अब ई का करता है? कुछ ना, कहत रहे कि देखत गया कैसे बिगड़त है, ऐसे कहत है बस, और कुछ ना। हाँ, बताओ तो, तोका हमरे में कमी देखात है? तू ज्यादा पे फालतू दिमाग ना लगावा करा, जब देखा तब, जब तब बोली ना। तो मैं दिमाग लगाई थी। जीजा, हम कहत है कैसे तरह बाटी दीदी, दीदी हमरे ऊपर ना विश्वास करती, अपने भाई भौजाई के ऊपर, तो केकरे ऊपर विश्वास? गारे हुए भैंस देखा है। हाँ, तू तो भैंस देखे बिना जानबूझ के पठाऊ कि जा देखिया हियाँ माँ पे रासलीला रचाई। कुछ ना, बैठा रहे, कहीं चला रहा। कैसन तरह बाटू, हम तोका कहे जा अम्मी के बोलाए लावा, एका थोड़ी ना कहे, अगर हम तोका भेजी तो हम जानत हो इस तरह करबे ना अब करी। बहुत हमार मूड खराब होता, बस अब तू चला घरे तब तोका बताऊ हियाँ। अरे रतिये रहा है, सही में बनवत नहीं खावे। रतिये तो रखबे ना करब, ये बतिये रतिये टिकबे ना करब। जानती है दीदी, जीजा हो, तोहार सबसे फेवरेट सहिनो बाटे, और रहा सहिना हुइना आज बना दी, खाए वाले है, जाए इनका तू कहा दे ऐसे। सहिना खवासा है? हाँ। खवाए दी थी, चला घरा खवाब तोका सहिना। रोज बनावती नहीं है। चला घरा खवाब तो कहत तो ही बनाए के। ये तो भैया तोहरे जियरा पड़ गई। जियरा ना, तू ज्यादा ना बोला भाभी, बस हम तो बहस ना करवाई ही बस। अगर घरे चला जाए ना, पानी पी पी लड़े, बहुत हरामी है। ज्यादा भुनभुना ना। एक काम करा, तू आज जाए, आज इन ठनुआ ठान लगा, हम जाबे ना करा। ना जा, रहा दे, आज जानती है, आज कहत है बनवाई, आज खावा जाए सब। यही बारे रास्ता हम कहत रहे का कि चला? हम ना कहते तो इनका अच्छा पिया बिन हम कहे है। आ बिना हम कहे है, जब लड़े लागे कहे लौट चलत, काहे ना लौटे हम? जानता है, एक काम करा करा, जब ये सो जावा करा, दोपहर में चला आवा करा गाड़ी लेके, भन्न से केहू के मांग के 1 घंटा में मिलके हमसे चला जावा करा। बस, इहे बात है। अब ऐसन करे, जे जैसे करे, ओकरे साथे वैसन करे के चाही। चला, आज रहवा जाए हो, भियान से चले हो सबेरे। पहले बताओ, का सिखाई तोका? का, कहीं जब मानत नानत जा भाई, ये कहा दिया। तो फिर चला ना। हाँ, चला फिर। चला, हाँ। जा, तू टेंशन जिन ले, हाँ, जा। वैसो मनिहा है ये ना, नंगाई चमराई के ढेर के का फायदा है? जा, चला जा, हम आता एक बात बताई, सिखावा जिन, समझो कि नहीं? सिखावा का हुआ? अब आई जाए मन न कहे तो है। तोका कहा थे, रहा जा। जाता है। No, no, no. हरामजादी का नहीं कौन नंदिया तो बतावा लिया चली गई। कहते हैं तो आज कुछ बोल बतला ली, उनहु कामे से चला जाते हैं बराते, घरे रहबो न करते हैं, हम उनके हाथ रख के बोले बतला, हम तनिक बोले बतलाता है, कुछ बोलऊ बतला ना पाए, जो भी आई है, जाते ही।